माता हमरे काम रही, तू बाबू के जा लइके रहा। नहीं, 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 आप दोनों एक कैटेगरी के हो, आप भी सनकी, ये भी सनकी। केस उदास होई के बैठी यार, का भा बा? पतोहू के भेज तू नैहरे, अब तू खाए बिना झुरा, हमहू खाए बिना जाई झुराई। पतोहू ने के नैहर का माल। का करी, जौने क देख देख त बियाह करा है। हमार पुतोह बहुत नीक है, बहुत हमार गोड़ हाथ दबइहैं। अब त जाके बैठ गए नैहरे, हमका पोवे के हिम्मत नाय ने भाई, पोई नाय पाब, खियाए नाय पाब। पोवत ही हम, जामुर से बा, हमरे से चबुआए बैठबा। हमहू छोड़ छाड़ देब एक बेटवा। पता नहीं का का करत है, एक जने साधु महात्मा बनत है। अब पता नहीं का होई का नहीं। एक बेटवा तोहार साधु बनत है, आ एक बेटवा तोहार नान भर के बोकरी जियाए बा, दिन भर ले ले घूमत बा, न लकड़ी न गोदी। संझा के आए खाए के मांगे, तो खाए के हम देबै? घर में दाना ही नान का देई। बतावत है बेटवा साधु बनता, बहुत साधु बनता, हमका बहुत खुशी है का? तू बहुत सिखवत है, आई के हमका आई है, बतावे। का करे, अब तो का हमका के पूछे वाला ना है। बेटो अपने अपने गोड़े हाथे के होइ गए, पुतहियन अपने होइ गए। अब हमका तोका सोचत हन घर से निकाल दे। अब हम सबके तो लायक नाय रह गए, समझा? बेटौने न आपन आपन मेहर के लगे फोन लगा लगा बतलाए लेत हैं। का कहत है तार पुतई, अरे माई बाबू ढेर के खात हन, अब खियाए नाय पाब, उन्हन के हम बनाब खियाब नाय, हम बनवे खियावे बरे गई ही कि तोहर सेवा करे बरे गई ही, ऐसे कहत हन। अब तो जांगर घट गया, पौरुख घट गया, चाहे जे जौन करे, रिक्शा फिक्शा चलावत रहे, खात रहे, गोड़ हाथ से कमजोर होइ गए, चले ला फिरे पावत ही, का करी? आ देखा, आइ गए, आइ गए भैया हमार तोहार भिखिया मांगे के आवत है, ला भीख मांग हमका तोका खियावे, ले खा। अरे बाबू, भीख मांगना बुरी बात नहीं है, भीख मांगना बड़ी मेहनत से भीख मांगा जाता है। भीख मांग के ना कमा के जांगर हैया, भीख मंगबा जिन। अरे मेहरारू तोका बताई ना का करबे, तू जा गाँव गाँव भीख मांगा। अरे बाबूजी, हमको शादी ब्याह नहीं करना है। हाँ, नहीं करना है। हमारा हिस्सा आप अलग कर दीजिए। कई बीघा बा तो हिसबवा तो है, कई का अलग कर दी, का धरे हा? बा कुछ घर में तोहरे? सेटा चाहे हम का आके जाओ है, बताई सेटा। देखो बाबूजी, माँ बाप से हमें कोई मतलब नहीं है, बस हमें हमारा हिस्सा दे दीजिए। मैं अपना हिस्सा बेच खा के मैं मथुरा चला जाऊंगा आश्रम में। बा रे बेटवा, बा रे बेटवा, शाबाश, शाबाश। माई बाप से मतलब नाहीं, पैदा भया धरती फोड़ के। तोका के दूध पियाई? धरती माई। तोका शौचालय कपड़ा लत्ता पहिराई, के पियाई? धरती माई। बाबूजी, मैं आपका बकवास सुनने नहीं आया हूँ, मैं अपना हिस्सा लेने आया हूँ। के हिस्सा लेबा? के का? अरे जमीन का हिस्सा मुझे दीजिए हमारा। जमीन का हिस्सा न दे। अगर हिस्सा की बात है तो ऐसा है, माता जी हमारे साथ में रहेंगी और आप वही सनकीवा के में रहा। सनकीवा तो आवे, तुहूँ से ज्यादा खराब बा। हमें आपसे कोई मतलब नहीं है, हमें केवल माता से मतलब है बस। हाँ, जे रोटी बनवा खियावे, तोहका खियावे, हम जाई भट्ठा कोलिया, हमका क्या खियाए? मैं कुछ नहीं जानता, अपना वही बना के खाइए। हमें आपसे कोई लेना देना नहीं है, कोई मतलब नहीं है, बस हमें हमारा हिस्सा दे दीजिए, मैं अपनी माँ को लेके अलग हो जाऊंगा। चाहे महतारी जहाँ बनाए होए, वही कम जा हिस्सा ला, हमारे में ना ना। हम अबे बाम सनकियो हुआ अबे का बा बाबू, का बा? अरे हिस्सा मांगत है, बताओ, साधु के हिस्सा दे, मेहरारू को लेके हम ये जाता है कि माई हम अपन कमा के, हम केकरे साथ पोई खाई, हम अब यही होगा, आप बाबू जी को लेके रहिए, मैं माता जी को लेके रहूंगा। माता हमरे काम रही, तू बाबू को जा लइके रहा। नहीं, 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 आप दोनों एक कैटेगरी के हो, आप भी सनकी, ये भी सनकी। नाहीं बाबू, तू हमरे काम रहा, कतौ जा जिन। ए, आजकल के साधु बन के आइन, एका पहिले सोचा कहाँ से साधु बन गए। ओकर हमका कौनो भरोसा पता ना है, साधु हन कि ढोंगी साधु हन। अब ओकर मतलब भगवान जाने, ओकर पाप के भागी ये होइहैं। आ यहाँ हमका तू गीता का पाठ पढ़ावे, साधु हम है, दुनिया हम चरावत है, तू हमका चरावे आए बाटा। यही सहूर है, यही सहूर है, तोरे दुनिया के साथे हम ना रह भाई। एका जान ले, चाहे कुछ भी हो जाए, आज बंटवारा होई के रहे। तोहरे साथे हम खुदे नहीं रह सारे, तू तो गली गली भीख मंगवा, तोहरे पीछे पीछे हम घूमब, ई हमरे बस के ना, तू अपन जा भीख मांगा खा, हमसे ना मतलब बा भैया, तू अपन समझावा इनका, हम तो हार गया इनसे हम। हमरे काम रहबे? तोहरे काम कैसे रही? तू पोई के हमका खियउबे? ना, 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 पोई के ना खियउबे, मतलब मेहररुआ जवन बा। तो मेहररुआ तू दुल्हनिया के भेज देत है नैहरे। का रे? ते बेटवा के साथे, सधुआ के साथे जात है काशी, अयोध्या, बनारस, तो उनके साथ हम कहाँ रहब? तोरे हमरे माया नान तोका का? चलो माता जी, चलो। चला बेटवा। का रे, हे सुन, बेटवा का आगे त हम भुलाई गए। का करे, के पोवे खियावेला ना, ना मर जांगर ना, का करे? तू तोका पोए खियाए? पोए खियाए ना, चाहे कमवा त खटे के ना परे, मांग जाच के ले आए, कैसे खियाए। हाँ, गोड़ा बिछाए तू बैठी रहबू, आज पोए पोए तोका खियाए। ए बाबूजी, हमारे पास पैसे की कमी नहीं है, जिसके आगे झोली फैला लूंगा, एक आशीर्वाद दूंगा, झोली भर देगा मेरा। जाता हूँ, जा बेटवा के आगे हमका छोड़ दिहू, समझ बूझ के जा। और के आगे कुछ कहा बोल ना, बहुत बवाला बा, जा, ठीक बा, तू जाती है, जा। जा बेटवा, जा तो रहा, लेकिन महतारी बाप के आगे तू अलगौजी बात कह के जाता है ना, जा। अरे, ये ठीक बात है, आजकल ऐसा ही हो रहा है। हाँ, जहाँ तुम जैसे बाप मिल जाएंगे ना, तो वहाँ ऐसा ही होगा। हाँ, हाँ, सही है, जा, हम तो हैं, बेटवा हमका मिल जाए बहुत बा। हाँ, ठीक है, ठीक। जा, तोहें एक मेहरारू महतारी मिल जाई है, उन्हों कहा, आपन कमा खा देखू जाए, हमार भगवान देखा जाए, अब हमार मरीन ना मेहरारू करे। ये देखा, जाते हैं लिया एक माइक, हम जानते हैं कि खातिर लिया जाते हैं बाबू। हाँ, तकलीफ ना पड़े के चाहिए बेटवा। तकलीफ ना, ये खाना बनवाई खातिर लिया जाते हैं, भीख मांग के लाई यहीं तो माई से खाना बनवाई है। भीख ही मांग के तो खाई हैं, इनके जांगर तो बान ना। कहो यार, ये बतावा, तू जात है खाना बनवावे खातिर, ये बाबू के लिया गया होता है, काहे माई के लिया गया है? ए, बाबू के लिया जाइए, बाबू रहिए तो इनके गंजी दूध डंडा लगाइए रोज, तब भुलाई जाइए कहानी इनकर। ये माला देखा कितना मोट मोट माला पहिरे, साधु बना बहादुर। चला बाबू, फिर तो चला, ठीक है, हमारे तोहार चल, हम तू अलगे रहबे बेटवा। हाँ। पूछबे तो खाबे, ना तो मुँह सोवा रहबे अपन। अब का कहिए, जमाना खराब है, पूछ जाए, ई बात ना, जमा रोकी सोकी पाया खाई। जा, जा, लेकिन तोहार मेहरारू आए भियान, ओहो ओला रहब, खो खो करत रहब, हर हर थूकत रहब, तोहार मेहरारू गरियाए, कहे, "जा, जा, गुनाती परा है खटिया पे, ए हर थूकत रहब।" यही माछी छोड़ ले रखे, के इनका देख आए कि अरे ये मर जाते ठीक रहे। इनका मेहरारू कहा था, तोहार। ऐसे कहे बचुती जाई हमका। कौन भरोसा करी के कर हम? ई बतावा, बोले जिन, जब आए, मान लो आए, कह दे माई गई, आए, एक दाई भड़के था भाई, माई के कहत रही खाना बनवे के, अब तू आई गए, तू खाना बनाई पउबे ना। यहाँ के नाते बोले जिन, खाए रहा, जवन पाया, सब खाए रहा, खाए रहा। चाहे जवन खाए, चाहे लाते मारे, चुप मारे पर बैठा है, मुँह में सब रस्सी बांध के। हाँ, हाँ। बैठा रही। हाँ। चाहे भूख के मारी मरिन जाए, प्यास के मारा मरिन जाए। ना, ना, खाना मिले। हाँ। हाँ, खाना मिले, अब ना जाओ नहीं लगे साथ से। हम ना जाब, हम बल्कि तू छोड़ देबा, हम चला जाब पट्टी उट्टी अपन देखब कतौ भीख मांगब हम। जा फिर जा, हाँ, जा फिर जा, जा, जा भैया, जा, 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 जा। जा, हमके धमकी दी, जा, जा। बतावा तो हमका धमकी देता है। अरे तू हमारा खियावा जिया, हमारे इतना बड़ा कई दिन खींच के ने, आज हमका चूतिया बनाया है, वो अपन लइके जाता है साधु राम, आ तू आपन मेहरारू नहीं पटे, हमका कहा था खटिया बैठा रहा, अब मुँह बांधे रहा, चाहे मैं भूख लागे, चाहे प्यास लागे, ओकर कौन मतलब है? दू चार लात तो हम मेहरारू कबो कबो हमका हाथ मार, अरे मुटकी भागी नहीं तो लात मार दे। जा तू, हम जाते भैया, जा, जा। जा तू जा, तोका कौनो जरूरी ना आइबे, जा।